कर्जा ले ले बना। अरे, कुल गोड़नी, तहीं कुल कुठारी है। क्यों रे? बाप रे बाप। अरे, तू उनका बुढ़ऊ जिन मारा। पतोहिया, अरे कहाँ बाटे रे? हियाँ आउ। का भा चल रहा था? कहाँ गवा चोन्हरा तोर मनसेधुआ? गाँव गाँव घुमावत हउ कि घरे घरे भीख मंगवावत हउ? हम घुमावत हई? हम सुनत हई, उ सार गाँव में जितना घर बा, सब घरे उधार लेहे बाटे। हमें जिन चल रहा। के भरे उधार? तू भरवाओ, के भर? हम भरब? हम ठेका लेहे बाटी? का चल रहा था? जाओ, उसी का है ना, का हमसे चल रहा था? अरे बियाह तोरे साथे भवा बा, तू ओका समझाउतू नाहीं? का हम समझाई, जब हमार बात मान तबे तो। अरे दुलहिन हउ ओकर, ओका समझावा। इतना बड़ा कर्जा ले ले हब, कहाँ चुकाउब? अरे घरौ बेच के ना चुकाई पाउब। तो हम का करी? ओका समझा ना सकतू रच के? ज्यादा हमें जिन बकबका, जाओ बकबका। ओका सारे के जब बोलाई था तो गाँड़ मटका के चला जाता। वैसे तो सहूर ही है। सहूर ही वैसे है यहाँ, तो ओका मजा आवत बाटे ना। पैसा ले आवत है उधार मांग के, तो ओका चुकावे के ना है। हाँ, एके जाना तो हो। ना तू चुकौबे ना। हाँ, नहीं तू चुकौबू। तोरे बाबू वही नहीं रे चुकाई। बाबू के ऊपर ज्यादा जिन जा। का बोले तू चप्पल चप्पल बकबकाती है वही है आए के। हमका समझावे चली यहाँ। टाटी टाटी पेल नहीं है, बैठ गई। अरे तेरा मुँह को ओका समझाऊ तू काहे के नाई? बेटवा तो आ रहा, तू ना समझाई पावता। इतना उधार ले लेहे बाटे, इतना कर्जा ले लेहे गाँव में कि सार मुँह छुपाए के फिरत बाटे। घरे मुँह ना देखावत है, आज एक हमारे नजर सामने तू हट चली जा पतो, हट चली जा तू। तब का चल रहा था? हाँ, तू हट चली जा। ज्यादा जिन बोला। हाँ, तो जब हम मारे लागब ना, तो तू हो जिन चिल्लाऊ। मारे के बाद जिन वहाँ एक थपरा लगाऊ भाई। ए पतो, तोका ना मारे कहत ही। हम पे नालायक बेटो मारे कहत ही। जान ज्यादा कुछ हो जाए, घरे पुलिस टपाका आई गई, का करबू? तो हम का कर? जाबू जेल तू। मैं ले जाएगा का चाहे? ये घर में मेहरारू हूँ ना, अपने नैहरे से पैसा मंगा लेवा करा। हाँ, काहे मंगाई ली, तो ओकर चपाई बैठाई के। बाप बेटो टार्चर चापे पाई जाता था भाई। अरे, अपने मनसेधू क जौन है, समझाए नहीं पाओ तो आई हो तू हमका समझावे। हे बुढ़ऊ, काम से बैठे रहा, ठीक होए ना। इनका देखा, इतना पेवर इनका देखा। अबे, सिर्फ कलरे पकड़े वाली अपनी लगाऊ दे भाई। इतना दावा के जोर भाई यहाँ। हाँ, मनसेधू चढ़ाए अपने मूड़े के, हमका चली यहाँ मारे ही। अबे मारे ना बेटी, इज्जत से बोला। तू हट के चली जा हम। अरे हम चली जा रबा जिन। हाँ जा तू जा, जा, जा। आई हाँ। अरे बोलाए हम तो तोका कि जौन है समझाए लो का गाँव में कर्जा लेत बाटे। अब बिहान कुछ होई जाए तो हमें झेले खोए, हमें भोए खोए। अरे तोका का हो? हाँ? तू तो रंग आए के आई हो, चली जाबू बैग उठाए पे नहीं अरे। हाँ? और भले बाटा? पैसो वैसो के इंतजाम कैली ना कि नहीं? अरे किस पैसा हमका दे राजू, पगलाना है का तू? एस बोलत है जैसे तू पाए ना या घर के बनवास, वही बनवास ना। कैसे बोलत है? अरे यार, हम कुछ ना जाने, हमका पैसे चाहिए बस, हमार पैसे चाहिए। कब तू हमका दे रहा पैसा? तोरे बेटवा के दे रहे। तो जाके मांगे बेटवा से। बेटवा से कैसे मांगी? घर तू सब बनवाया है, बेटवा से काहे मांगी? अरे बेटवा सार कहाँ से बनवाए घर? एक रुपये ससुर न कमात न धमात। हाँ, जब से बियाह भा बाटे, उहों सारे देखे खोद बाटे, ओकरे मेहरारू के सेनू टूली देखे खोद बाटे। हाँ, तू सार कहाँ से लाके दे? घर हम बनवाए हैं खेत बारी बेच के। वो आई हमसे मांगे से कहाई, जाते ही घर बनवाओ भैया, हमका 50,000 के जरूरत है, दई दे। और अरे का कहते हैं, हमरे बाबू तोका दई दे। हमसे पूछे रहा? नाही तो हमसे पूछे रहा? उ कहे से तो जाए, हमरे बाबू दई दे। हमसे पूछे रहा? अगर उ कहे जाए कि जौन है, इनाम कुछ जा, कुछ जाबा? नाही। तब कैसे दे जा तू? लेकिन उ आए मांगे लाग, यार रोवे, रोवे लाग। तो हम का करी? उ चाहे रोवे चाहे मरे। हाँ? ऐसे क्यों भी आए तोरे दुआरे उठाए के रोवे लागे? तो का करबा? सब उठा के दे देबा पैसा? पैसा चाहिए। कैसे ना देबा पैसा? हम दे पैसा? कैसे ना देबा? हम दे? और का? तू ही देबा। पलागी दादा। पलागी। का भैया? अब तो का भा? अरे हम सोनार है, सोनार। का भा भैया? का? अरे सोनार है, हमसे का? तहार बेटवा जवन है, हाँ। आए रहन हमसे जवन है, कहन कि हमरे थोड़ा मेहररुआ के थोड़ा गहना चाही। हाँ। बिया देखा फाने रहा है। बिया फाने रहा। ओकर बियाह आज 6 साल भा होइ गया। 6 साल भा होइ गया। अरे यार, वो तो 1 तोला लेके चला गए, 1 लाख रुपया मार जमाना, 1.5 तोला लेके चला गए, लाख रुपये डुबोए हैं, का करी ले चला के? का करी हम? पैसा दा और का, हमहू पैसा चाहिए, हमहू दा। हमसे पूछ के देह रात गया तू सब पैसा मांगे आए बटैया। कहा तो अपन अपन जबान बंद कर ले जा। सुना रहा, चाहे जहाँ के वहाँ के जाए, हमसे पूछे रहा, हमसे पूछ के दे रहा तू गहना ओका। बात करते हैं यहाँ आके। तोसी ना पूछे रहे तो तोरे बेटवा उ आइके मांग लिया तो हाँ, जाओ इसलिए, जा, चाहे ओका मार डारा, चाहे गरियावा, जा ले वही। ओसी ना ले भाई, उ कहे हमरे बाबू से लेहा जाए के। बाबू से ले? और का? हाँ, बाबू हियाँ हिलावत हाँ। दादा, रोबा ओबा जिन, अगर पैसो होए तो भाई हमार उधरवा दे देते, ओकरे बाद अपन हुई बेटवा से अपन लड़ा उड़ा, हम का थोड़ा का बेटवा से लड़ी? आई, आई, पैसा मांगा। देखा दादा, अब हमार मूड खराब होत बाटे, हमका पैसे के जरूरत है। एक फुटी कौड़ी नहीं देबै। कैसे ना देबा? वैसे ना देबै। यहीं हल्ला मचावत आज के। के है? हमार पतोह वही। तो बहन, अच्छा, ई बतावा, गहना लगी रहे। तो हम गहना हमार दई दे, चला जाए। सुनहु। हम तोड़ दे बड़ी बड़ी बोलत रहू, हमका मारत रहू, हाँ? के धरे बा गहना? नदी गढ़ तो चुप रहो। कहीं जाओ तू। नदी गढ़ तू नहीं पूछ जाता, तब वो शांत बैठे रहा आराम से। डनियो, यही कुल करावत भैया। अच्छा, ई बतावा। यही। चल रहो। गहनवा हमार जवन आज जवन उकत दा। भाग गया ना, दवा मार जो तो 1.5 तोला गहना बा, ना देबत हमें नहीं उठा के ले जा, ठीक है, बता। हमरे पतोह का हाथ लगा ना। अरे जब लग जाओ तबे तो वहीं ले जाओ यार। गहना वाना कुछ ना, जाओ ना इसलिए, ना तो वहाँ एक तमाचा लगाओ, वो जाओ सही। देख ले अपने भतारे करतूत। हम ले जाओ उनको चला, हम इतना कर्जा ले ले बना। अरे कुल गोड़नी, तही कुल कुठारी है। कुल गोड़नी है रे, कुल गोड़नी है, बाप रे बाप। बिगाड़े। अरे उनका बुढ़ऊ जिन मारा। गजब। पैसा कुछ है नहीं। का। ए मार डाला हमका। गजब का पतोह हुई। तो निकल जा, यहाँ से निकल। कहाँ निकल जाई? निकल, तू हमारे पैसा ले जाई। पैसा ले, पैसा ले जा। दादा, हम बता दे, कुल मिला के काम लग गया। ठीक है, बता दे। अगर ना देबा उनका गहना तब? ए भैया। 1.5 तोला गहना देने, 1.5 लाख रुपये, ए भैया। 1 लाख रुपये बतावत है। हमारे पतोह को छोड़ जा, वही सारा भाई तू ही को मार के ले जा। हाँ भाई। ए दादा, एक काम करा, अगर पैसे वैसे ना होए, ई जमीनिया हमरे नाम के। मारब सारे गाड़ी में धुला थी। हाँ, तहार बाप बनवाए रहा। अरे, कौन जमीनिया बनवावे की है? तू लखा तो खड़े खड़े, भाग यहाँ से। अरे, कहाँ भेजत है? काहे ना भेजी? भाग यहाँ से। चले यहाँ नहीं आ। हमसे पूछ रहा है कौआ के, पैसा मांगे आए बाटे, केचुआ से मोले के। देखत है, जब तक दादा प्रेम से बात होत बाटे, तब तक चूनी चढ़ जाता है। नहीं, का करबा तू? बपई रे बपई। का करबा तू? ऊपर से रोब, पैसा दे के एक नाम ना ले। ए, जानते हैं? हाँ। पुलिस बुलाओ। हाँ, बुलाओ, पहले बुलाओ। बेटवा को अपने बुलावा। कहाँ से बुलाई? अरे, मुँहे से बुलावा। मुँहे से बुलाई। का बा बाबू, का बा? हमार 50,000 रुपये। पैसे? हाँ। बिना घरे में लगा दिया। या देखा? साले, घरे में लगाया? हाँ? कब लगाया घरे में? गहनवा लइ रहे अपने जवन है मेहरारू बनवावे खातिर। हाँ। सोना तोका दे, 1 लाख का सोना दे, मतलब 1 तोला 1.5 तोला जवन बनत रहा, तो वो का करे? ओका यार बेच के सरकी में लगा देंगे। सारे झूठ बोलता है। अपने ससुरारी खेत बेच के भैया लेंटर लदवाए। ए ससुर पता न कहाँ उड़ाए गए। अरे बाबू, तू गलत समझता का? गलत समझता ही? झूठ काहे बोलता है? झूठ ना बोलता कि ए भैया, ई सारे ले जा। नहीं यार, हम सही से अपने घर में लगाए। अगर हमार सबके पैसे ना देबा, तब अहिने पुलिस बुलाऊबा। अरे, अब का पुलिस? अब अहिने पुलिस अरे यार, साल हो जो काहे को अब अहिने पुलिस, मैंने पता बता, सारे में लगा दे, टहरा था, घूमता है, ये ऐश करता है, हमसे जमाना ये भिखारी जमाना है। हम तो गाँव वाले से यार बड़ा बेइज्जती हो। गाँव वाले सारे कम से कम 10,000 ए भैया, सारे बेइज्जती के रात बाटा हियाँ। हाँ? सारे जब कर्जा ले ना जाना, अरे गाँव नजनी कैसी कैसी कर्जा ले हो बा तू? हम भाई पाई पाई चुका दे, तोर से टेंशन नहीं। अच्छा, पाई पाई चुका देबे, ठीक है। ये फोनवा करी कहाँ उठाते ना? फोनवा कहाँ तो हम नहीं, सीधे ब्लैक लिस्ट में डाल देबे, 2-4 तारीख करब तो कहीं के वहीं भैया, सूरज बैठबे नहीं तू तो कहानी क्या कहता है तू तो फोन में बात करत है, हम अरे यार, ना उठाए तब हमका आवे पड़ा है। बतान तब दे। हमसे पूछ रहा तू? पूछ रहा हमसे? दादी तुझसे कहाँ टेंशन लेता है? गाँव भरे कर्जा खाए, कतो गबइन भए, तोहार दू जने कर्जा लेके तो चला जाबे। हमसे ना मतलब, हमसे कुछ ना हाँ, मतलब। सब मतलब हमसे ही है यार। पुलिस बुलावा तू नहीं लागे। हम, अरे यार, हम चुकाई तो। कुछ ना है। ये टिपी टिपी ज्यादा बोलते हैं। अब साले बुलाओ तो पुलिस। हाँ, बुलाओ। बुलाओ, देख ले, देख ले पुलिस को तू देख ले। अरे हम बोलते ही। हाँ, हाँ, सुनार, मक्खन लाल। हाँ, अब बता, अब हाँ, हाँ, ये नहीं, नहीं, हाँ, हाँ। हाँ, ये ढर्रे में आवा, ढर्रे में, ढर्रे में। अच्छा, हाँ, ठीक है, आओ जल्दी। आवा, आवा, कोपत आवा, आवा। ये नहीं, दादा राम खिलावन की है। आवा, हमको ऊपर पर खाई ले। आवा, देखा, तो का फोनवा में गरियावत बाटे। अच्छा, अब हाँ, साहब, नमस्ते सर। साहब, नमस्ते सर। पैसे हमार लीन हैं, सोना लइए हैं। हाँ। हाँ, 1.5 तोला। हाँ। 1 लाख, अब ब्याज सहित 1.5 लाख बनत बा। और हमार सुना, हमार 50,000 रुपये लेने हैं, साल भे होइ गया, अबे तक देहन नाहीं है। अरे, दइ दे साहेब, दइ दे, मैं इनका अरे, हम इनका सबे कहा थे, कमाए जाब, तुरंत ही दे दे, से बतिये ना मानते, आपको बोला जन फालतू वाला काम। ए, दरोगा साहेब, ए, दरोगा साहेब, अरे, हमसे ना मतलब बा, ले जा ये सारे के, ये सारे के ले जा तू। ई बतावा, आए ना, और ऊपर से टपर टपर गरियावत हैं, जैसे मान पर ए, बाबू को अंग्रेजी में दिखा। ए! अरे, दरोगा जब तो ए! हमने मार दे। नहीं, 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 कुछ ना देखा तू। घर में कमाई दादा, याद रखे हमार 50,000 रुपया अगर ना मिलत, देखा। चला जा सारे, नहीं मार। ये टूटा मार जा सारे। आ जा सारे, पैसा ले। पैसा ना है बाबा जी, टुल्लू ले ले। सारे।